हैं छुड़वाने के लिए। लागत है ससुरारी वाले, लागत है कि नैहरे वाले काफी सामान वामान भेजइहैं अब की। नैहरे वाले एके तगड़ी हैं, जई बार आवत है जई बार थैला दु थैला सामान, बेग दु बेग भरिन रहत गचौ गच्चा। सबसे अमीर घरन के हमार पतोहिया यहै है। तो सासू मम्मी जी, मैं आ जाऊँ आज? हाँ, हाँ, पतोहिया आई जा, पापा आए रहे तोर तो ले आ पापा का यहाँ साथे। अइहैं तो कम से कम सामान वामान लइके अइहैं। ठीक है मम्मी जी, मैं दोपहर तक आ रही हूँ। बड़की से छोटकी से कहि देई कि खाना वाना नीक बनाइ लिहैं, काहे से कि अब बड़े घरन के मनई हैं सब, अपन पनीर सनीर मंगाइ ले, अपन खइहैं पीहैं। लउते तो हैं कुंटलन बोरन, दुई दुई बोरन सामान आवत नैहर से मंझली के। बड़की रे, ओ छोटकी! आइत है सासू अम्मा, आइत है। का है सासू अम्मा, बासन धोइत रहन, छोड़ छाड़ के भागेन कि कौनो अटैक वटैक तो नहीं आएगा सासू अम्मा का? अटैक आवे तोरे दुश्मन का अटैक आ जाए, तो मनौती न कि बुढ़िया जल्दी से भगवान का प्यारी होइ जाए तो हम मालो माल मालकिन बन जाई। सासू अम्मा, कौनो काम रहा का? हाँ, मंझली के नैहरिया से, मंझली के पापा आए रहा है, आ मंझली आई रही, अतने दिन बाद ही नैहरिया वाले आए रहे वही के, मंझली का छाड़े, आ जौन है कि पापा आए रहे, हमार समधी आई हैं, बड़े बड़वा घरन के, आ जाए के अपन बनाए लिया पनीर सनीर, आ अपन जौन है खाना 12 प्रकार का बनाए लिया। बुढ़ंचा, हमरे पंचन के नैहरे वाले आवत हैं, तब नहीं कहतू कि जाए के पनीर सनीर बनाए लियो, तब तो जौन रूख सूख दाल भात बना रहत वह लिलाई देतू है, पूछतुआ नहीं, बता हम पंचन न खवाई तब। गोगोटाही नहीं के, ई तब देखा पहिले कि मंझली के नैहरे से जय दई केहू आवत है मंझली का छाड़े, हैं? जय दई पूरा समझो टरकन ले सामान आवत वही के नैहरे से, हैं? चार चार पाँच पाँच बोरा सब सामान, अनाज, सब चीज आवत तेल सेल पेराए के। तोरे नैहरे वाले का लइके आवत तो उनका खवाई दई। तोरे नैहरे वाले लइके आवत तो तोरे नैहरे वालन के खवाई। देख लिया बड़की जिज्जी कतना भेदभाव करती बुढ़ंचा। मने हमरे नैहरे वाले गरीब गुरबा हैं, हैं? तो का उनका पूछबे न करो? सासू अम्मा बुरा न माने, लेकिन यह बात तो गलत आए। मानित कि उनके नैहरे से मंझिला के सामान आवत है ना, आए तो उन्हें के नैहरे वालन के मेहमानी अच्छी हुए, न तो हमरे नैहरे वालन के मेहमानी अच्छी बात है, और न तो छोटकी के नैहरे वालन के मेहमानी अच्छी बात है। अब तो हम का बताई है, का गलत आए, का सही आए? चुप्पे हियां से जात कि नहीं जात है, आए? जाके चली जा बनिवा के दुआरे, हैं? अब पैसा वैसा ले लिया जाए, अहरा पहिया रखे हैं, और जाके पनीर ले आ जाए, पनीर का तैयारी कर लियो, ठीक है? पूड़ी बनाए लियो, पुलाव के चावल ले आओ, चावल वावल बनाए लियो। खड़े खड़े कानून करती हैं, मालिक ई घर के हम बनी हैं मालकिनी, अइया और ये अपने बने के मारी जाती हैं। जाए थे सासू अम्मा, जाए थे, चल रे छोटकी चल। इनका ससुरिन कहिया जब तक चार दिन न धमकाए के पठाओ कौनो काम का, जब तक जाके नियरे नहीं आवती। आज खूब ले सामान आई हमरे मंझली के नैहरे से, हमार घर भर जात जब जब के नैहरे सामान आवत तब। हाँ बहिनी, अमीरे घर के हमार मंझली नहीं आए समझे, छोटकी और बड़की वरी तो समझो गरीबेन घर के आई। अब बहिनी वही के नैहरे थोड़ी सामान आ जात तो कुछ दिन चल जात है, ज्यादा हमका खरीदे के नहीं पड़त है। अब बहिनी सरसों वही के घर में हुए 10 बीघा खेती, तेल सरसों को पेरावा वही के घर से आई जात है। चाउर और बढ़िया महीन वाले कुटाए आई जात है, दाली आई जात है, आटा आई जात है, और सब बनाए बनाए भ्याजा करत है। वही के मम्मी जौन मंझली का, अब भौजाई हैं सब, बहुत सामान आवत बहिनी, बहुत सामान वही के नैहरे से। देखा कई बजे ले आवत ही, आई जइहें दोपहरी ले तो कहबै भैया, फोर व्हीलर से आवत ही हर बार, बिलोरो से। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। माथ सिया के टीका सोहे, बिंदिया की छब न्यारी है। न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। अरे न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। कान सिया के कुंडल सोहे, झुमके की छवि न्यारी है। न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। अरे न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। देखी तो जाए के भला का करती, पनीर वनीर लाए के बनाए वनाए रही कि नहीं बनाए रही। हाँ, कतनी खाना आवत है वही है हमार मंझली के पापा होरी। अतना लावत ही सब चीज आए तो भाई खाओ पियो हमार फरज आए बनत है, बेइज्जती थोड़े हुए देब अपने घर के। जौने उन्हें समझे कि हाँ हमहू बड़े बड़े वार घरन की आहिन। देख लिया बड़कई जिज्जी कतना भेदभाव करती बुढ़ंचा। भेदभाव तो करती नहीं सासू अम्मा, का करा जाए। अब हमरे पंचन के नैहरे वाले नहीं अतना अमीर हैं, हैं? तो कब्बो न कहिहैं कि नैहरे वाले तोहरे आवत है, लिया पैसा लिहे जा, पनीर सनीर लाया बनाए दिए खाए लिहे। जौन रूखा सूखा रही हमहिन पंचे चाहे जौन पूछ पछोर ले, बुढ़ंचा तो कब्बो पूछतिउ नहीं ना। हमरे पंचन के नैहरे वाले मनई नहीं, पैसा नहीं बतौलती बुढ़ंचा, पैसा नहीं पा। मंझली के नैहरे वाले तिनी का लई नहीं आवत सब चीज, मारी वही पहिया लट्टू होई जाती बुढ़ंचा। होई गा तोहार पंचन के पंचायत, पंचायत होई गा हुआ तो खाना पर ध्यान दियो, और जब खराब भा किंचा खाना तब बताउब। तोहरे पंचन के नैहरे वालेन से मंझली के नैहरे वालेन से जमीन आसमान का अंतर है, हैं? अमीर मनई, तोहार पंचन के नैहरे वाले गरीब मनई, तब जौन बना रहा तो रूखा सूखा खवाई दिए तू, इतने बहुत आए। अमीर मनइन का जनतुआ ही है, नीक नीक खाना खात है, कौनो नॉर्मल खाना नहीं खात है। हाँ, हाँ, बुढ़ंचा, अमीर मनई सोना खात है, सोना, और गरीब मनई माटी खात है, माटी। तो हमसे जबान ज्यादा ना लड़ावा करो, नहीं अब बहिना उठावे का मोंगरी। हमारी सासु आई हो, हमारी सासु ना हो तो अगर हमार लड़का हो तो ना तो तुमका मार लप्पड़, मार लप्पड़, लप्पड़ियाई डारी था। दादा, दादा, इके जबान में किंचो लगाम नहीं ना। चुर गया हुआ पनीर तो अपन अतनी पूड़ी बनाए लीन गा, और कच्ची रोटी बनाए लीन जा बड़की जीजी। उन्हें सबका पूड़ी ठुसाई दीन जाए, अपन सब रोटी खावा जाए, नहीं तेल चुक जाए तो बुढ़ंचा फिर कहिहैं अपन सबका। छोटकी तो ऐसा सुनाइस कि सासू अम्मा भागी ठाड़ी भई। बहुत उलरी उलरी फिरती हैं सबेरन से कि हमार मंझली के नैहरे वाले आए हैं, देखी तो का लावत ही लादी के, मारी बुढ़ंचा उलरी उलरी फिर रही। कैसे बैठा दुल्हे मन मानी, बतावा तोहे का चाही? कैसे बैठा दुल्हे मन मानी, बतावा तोहे का चाही? सीधा साधा ससुर तू पाया, सीधा साधा ससुर तू पाया, अरे सासू पायो महतारी, बतावा तोहे का चाही? अरे सासू पायो महतारी, बतावा तोहे का चाही? कैसे बैठा दुल्हा रिसियानी, बतावा तोहे का चाही? अरे वाह बड़कई दीदी, एकदम मूड फ्रेश होइगा, नहीं तो एकदम गुस्सा ही आवत रही ये बुढ़ंची के बातन से। का का तैयार होइगा रे? ए सासू अम्मा, सब्जी बनी गए, पूड़ी बनी गए, खीर कहा बनाई लई, कहा तो ना बनाई। इनके बुढ़ंचा के रहाई से नहीं हुआ था, हर 2-2 मिनट में ब्याखे दौरी रही। नहीं, नहीं, खीर वीर बनाई ले, खीरो बनाई ले, तिनी का मीठे मीठे मैया रही तो नीक लागी। चाय के व्यवस्था करे है ना? एक काम कर, चाह नहीं, काफी बनाई ले, काफी। बड़े मनई काफी पिया थे, चाह नहीं पिया थे। काफी बनाए लई, काफी आफी बनावे नहीं आवत बुढ़ंचा हमका सबका। हाँ सासू अम्मा, काफी बनावे तो हमहू का नहीं आवत। अच्छा तो फिर ई चाह बनाई लीस, नहीं तो काम कर, गर्मी पड़े लाग, जूस वूस मंगाई ले, हैं? काहे के जूस दुकान से लाया मंगाई ले, मीठे में यहाँ अपन ठंडा में यहाँ ठंडाई वंडाई दे दीस। मरी जाई रही बुढ़ंचा, मारी मरी जाई रही, इतना मारी गलम गल है, दांते फाड़ी रही। का जानी कौन सोना चांदी ले आई है मंझली के नैहरे वाले। अच्छा ठीक है सासू अम्मा, तो ठंडा के लिए पैसा? हाँ, अरे पैसन के काहे टेंशन लिया था, देख हम दई था ना। अरे जो भी इतना खर्चा करी कर लावत है, हमारा घर भर जाता है, उन्हीं के खातिर 100-200 हम नहीं खर्चा कर सकी थे। बुढ़ंचा अब तक 500 रुपया खर्चा होई गया, पनीर सनीर लावा का, मटर वटर लावा का, सब बनावे में यहाँ 200 रुपया। हाँ तो कब है 500 खर्चा होई गया, तो 200 और दिया दई थे, हैं? आखिर वही सब खर्चा करत हम ना करी। आ जाके ठंडाई ले आया, बढ़िया ठंडा कोको कोला, आ नमकीन नीक नीक लाया, बिस्कुट लाया, दालमोट, खराब खराब वाली ना लाया, बढ़िया चीखी के लाया बनिया का दुकान से। ले हम पैसा दिए दे 500 के नोट। ठीक है सासू अम्मा, फिर दे दिए तो फिर ले आउबे भाई। लाए के जल्दी रख लिह, कौनी घड़ी अउते होइहैं, दोपहरी तक का कहिस रहे मझली। ले रे बड़की, 500 रुपया है, और 200 रुपया का ले आई सब सर सामान, और 300 रुपया हमका वापस कइ के दीस। ठीक है सासू अम्मा। देखी जाए दुआरे बैठी जाए, अइहैं तो फिर घर अइहैं, दुआरे कऊ न कऊ मिले का चाही। मरी जाती बुढ़ंचा, इतना मेहमानी हमरे पंचन के नैहरे वालन के कब्बो नहीं भय, चाहे नई नई शादी बियाह भय तब ही ना। इनके मंझिला के आज 5-6 साल होई गई शादी का बहिना, वतन मेहमानी। आजकल मनई पैसे वाले का चीन्हत है, चाहे वह घर वाला हुए चाहे वह बाहर वाला। देख लिहो बड़कई जिज्जी, कई बिध उलरी उलरी फिरती बुढ़ंचा। देखित है बहिनी छोटकी, देखित है। अगर मनई पैसा वाला है तो मनई पैसने वाले का चीन्हत, ई तो हमहू का पता है। गरीब गुरबा मनइन का कहाँ मनई चीन्हत आजकल। वह हाल अपनी सासू अम्मा का है। पैसा पैसा करती है बुढ़ंची, क्यों पैसे से नहीं डरती है? क्या होता है पैसे का, पैसे की लगा दूं ढेरी, बुढ़ंची जो तू हो जाए मेरी। वाह रे छोटकी, तो तो जौन बढ़िया गाना निखारे। अरे पैसा आवै पैसा जावै, एक जगह पर टिकता नाय। मैं सच कहती हूँ, मैं पैसे की लगा दूं ढेरी, जो बुढ़ंची हो जाए मेरी। वैसे सासू अम्मा तोहार होइ जइहैं तो का होई? अने का होई? बड़की जिज्जी, सीधा सा फंडा, अगर सासू अम्मा हमारी होइ जाए तो हमार कहाना पूरे घर मा चले, हम ना मीरा मालकिन बन जाई। आय बड़की जिज्जी, जब हुआ जब वही मंझिलिन का नाम, जब हुआ जब वही मंझिलिन का नाम, हमार मंझिली ऐसी, हमार मंझिली वैसी है। आ थोड़ा इंग्लिश उंग्लिश बोल दिया था वहाँ, आ थोड़ा बड़े बड़वार घरन के आए, तो हमार मंझिली आए, हमार मंझिली आए, हमार मंझिली आए। तो बुढ़ंचा का जको अपने ओर कर लई, फिर बुढ़ंचा वही के गुणगान न गइहैं दिन भर। हाँ, यह तो बात सही बहिनी कहे एकदम। लेकिन कैसे कर ले बहिनी, जइ के पार रुपया पैसा रहत वह मनई कर पावत है। अब देख नहीं ले तू, मंझिला कमाता धमात भैया, ना हमरे घरैया तना कमाए, ना तोहरे घरैया, ना हम पंचे नैहरेन से मजबूती है, ना तो मनसवने से मजबूती है, ना ससुरेन वाले से मजबूती है। मंझली तो भैया सब कैती से मजबूती, मनसवो कैती से मजबूती, नैहरे वालेन से मजबूती। वह तो बड़कई जिज्जी, वह तो कहित है। जाए के ठंडा वंडा लाए के धर दिया, नमकीन बिस्कुट, आउते होइहैं कौनो खाना। नहीं आई जइहैं तो का लइहा? चूल्हा पकड़ पकड़ दुई जनी ना बैठी रहा, एक जनी जाके हाली से दौड़ के ले आओ। ठीक है सासू अम्मा, हम जाइत, टेंशन ना लियो। जा बड़की जिज्जी, नहीं तो बुढ़ंची अब फिर आई जाई। अच्छा एक काम कर, तो सब्जी उतार ले, तावा वावा चढ़ाई दे, फिर रोटी वोटी सेंका जाए, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी, हम जाई तब थी कोको कोला, पेप्सी और नमकीन बिस्कुट लेके आई। कौनी तना ही हम बुढ़ंची हमारे कहा मा आई जाए, लेकिन कब्बो हमारे लपेटे मा उतई नहीं ना। जब देखा जब वही मंझली गुणगान गावा करत है। हमारे लपेटे मा आ जाए ना तो इनका मंझिला का हम बताई, अकेले अकेले बढ़िया मजा ले आवा करती है, ना तो काम करे के परे ना धंधा। बुढ़ंचा वैसे कामो नहीं करौती मंझली से, काहे कि वह रुपया पैसा वाली है। ला सब्जी उतार ले, तावा वावा चढ़ाए दे। अरे पैसा पैसा करती है बुढ़ंची, पैसे पे क्यों मरती है? एक बात मुझे बतला दे, तू इस रब से क्यों नहीं डरती है? क्या होता है पैसे का, पैसे की लगा दूं ढेरी, मैं बारिश कर दूं पैसे की, जो बुढ़ंची हो जाए मेरी। अब तो हुइहैं, दोपहरी तो होइ गई। का करी, फोन करके देखी का कहाँ पर पहुँचे, कहाँ पर नहीं पहुँचे। फोन न करी नहीं, यहाँ सोचिहैं कि बार बार फोन करत है सास। अउबे करिहैं, थोड़ा और इंतजार कर लई। दुई बोतल लई ली ना, दुई बोतल मा होइ जाई अतने जनेन का, थोड़ बहुत बच जाई तो हम सब जने पी लेबै ठंडा। बनवारी के दुलहिन, ई ठंडा वंडा लइके कहाँ का जातू बहिनी? ए काकी, हमारी मंझली आए रही, मंझली के नैहरे वाले आए रहे, उनका पापा वापा मंझली का छाड़े। ता उहे जौन है कि हमारी सास अम्मा जौन है, मंगाइन, कहिन ठंडा वंडा ले आओ। हाँ, हाँ, बड़े बड़वार घर के ओका नैहरे वाले भाई मेहमानी तो बूढ़ा करबे करिहैं तुम्हारी अच्छे से। ए बड़की, एक बात बताई, तोहरे नैहरे वालेन के तनी मेहमानी करती हैं सुपनखा? हाँ काकी, हमरे पंचन के नैहरे वालेन के तनी मेहमानी करी जात है। ए पतोहिया, काहे झूठी बोलत है? तोरे सकल चेहरे बतावत है कि तोरे नैहरे वालेन के केतनी मेहमानी करी जात है। ए पतोहिया, ये हमारी बार अइसने नहीं पाके, दुनिया देखा है, बुढ़ाए गयन, ठीक है। अब का हम देखा नहीं कि तोहार ये छोटकी के नैहरे वाले आवत तो कत्ती मेहमानी करती तोहार सास, बहुत भेदभाव करती हैं, काहे कि तोहरे नैहरे वाले गरीब घरन के आही। हाँ काकी, वो तो है, लेकिन कहे ना कहू से कुछ ठीक है, हम नहीं चाहित सासू अम्मा ऐसन बिगड़ी जाती हैं, तुमहू जौन बात लइके बैठी गए, पछरा हमका जाए दियो। हाँ, हाँ, जा, जा, कौ रस्ता थोरे रोके तोर, अब थोड़ी देर बाद हमहू मिले आई तोहरे बूढ़ा का जौन है समधी से। ठीक है काकी, आयो खाना वाना खा लिया, आज पनीर बनवाइन सासू अम्मा, पूड़ी बनवाइन, खीर बनवाइन। हाँ, हाँ, तो भाई वही का समधी आए रहे तो बनवाइहैं ना, वहाँ वीर समधी आए रहे बड़े बड़वारे घर के। अच्छा काकी, हम चलित है। एक बात तो माने के परी, बनवारी के दुलहिन कब्बो अपने घर के जौन है बुराई नहीं सुना चाहत, न बुराई करत है, चाहे जतना इनका दुख मुसीबत झेले के पड़ जाए। बढ़िया, बढ़िया भाई, अपने घर के इज्जत लाज बचावे के चाही। चला बस सुपनखा के समधी से मिले हमहू जाब। जाई देखी जाए कहूँ आ तो नहीं गए। कहूँ का रास्ता बनाए के रहत तो जैसे टेम लागत है, कहूँ के इंतजार करा करत। बहुत देर होइ गई इंतजार करत करत। हमका तो लागत फोन करे के पड़ी। सासू मम्मी जी, सासू मम्मी जी, मैं आ गई हूँ। देखो पापा भी आए मेरे साथ, आइए तो। अरे आ गे हमारी पतोहिया, हमारी अमीर पतोहिया। बड़की रे, ए छोटकी, हियाँ आवा तो। अरे सासू अम्मा, खाना पीना सब बनि गा, टेंशन काहे लेतू तुम, सब काम होइगा। अरे टेंशन नहीं लई तो पूछे खातिर बोलाने कि पेप्सी, कोको कोला, दालमोट, नमकीन, बिस्किट सब मंगाए कि नहीं? सब इंतजाम होइगा, आवई तो मंझली होरी। आइ गई, दुआरे आवाज लगौती हैं। जाओ एक जनी पानी ले आओ, पत्ता ले आओ जल्दी से, अपन जौन है। अरे सासू अम्मा, पहिले मिल त लियो, चले पानी पत्ता दीन जाई, अबे अंदर हियाँ बैठावा जाई तो वही लग्गा पानी वानी पीहैं, वही लग्गा फिर अपन चाह नाश्ता बनावा जाई। चलो पहिले मिल त लई चले सब जनी। देख बुढ़ंती कैसे निखरी गई। चल देखी चले, बहुत दिन बाद ही मंझली आई है। हाँ बड़की जिज्जी, देखी चले, माँ टरकन सामान आई हुई, बुढ़ंचा माँ सुबेरन से हमारे पंचन के खोपड़ी खाए हैं, गलगल हैं। देखी तो कौन सोना चांदी आइगा भाई। अरे दादा दादा, ये नीला ड्रम और ये सीमेंट के बोरी का पापा लेके आवा, ये सब, ये हमारे मारे का प्लानिंग। अरे सासू अम्मा, लागत अब की मंझली फुल प्लानिंग करके आई तुमका मारे का। हाँ सासू अम्मा। अरे ये क्या हो गया सासू मम्मी जी के? सासू मम्मी जी, सासू मम्मी जी, अरे तुम्हारी फेवरेट, तुम्हारी बहू आई है मंझली। सासू मॉम जी। बड़ी दीदी, देखो ना सासू मॉम जी के क्या हो गया है। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, ए सासू अम्मा, उठा, उठा तई। ई देखा तुम्हारी जौन है कि पतोहिया खड़ी है, फेवरेट पतोहिया। सासू अम्मा, माँ सबेरन से गलगल है, अब का जानी कसक बेहोश होई गई। अरे बड़की जिज्जी, मारे डरन के बेहोश होई गई। बहिनी, हम त पाएन मौका, आ सासू अम्मा का त अउ भड़काउबै। जौने फेवरेट पतवाह बानी है ना मंझिला, हाँ, जौने हमेशा हमेशा के लिए नजरन से उतरी जाए। ई त पक्का पता है कि ई जौन ड्रम कामेन से लाई है, कौनो मंझली का मारे का प्लानिंग नहीं ना बुढ़ंची के, काहे कि मंझली दिल का साफ है। लेकिन बहिनी, यह मौका का फायदा है। हाँ, बहुत मंझली मंझली करा करती ना सासू अम्मा, यही का फायदा उठाई हम। अरे हमारी सासू अम्मा के का होई गवा, कैसे बेहोश होई गई हमारी सासू अम्मा? सासू अम्मा, ए सासू अम्मा, हमार सासू अम्मा का होई गवा? भले कसक हमार सासू अम्मा लड़े झगड़े, लेकिन एक मीरा मालिक घर में रहा तो नीक लागत है। का होइगा समधिन के तनी जल्दी? अबहिन तो नीकी नीकी रही। पता नहीं पापा जी क्या हो गया है मम्मी जी के। सुबह से तो बड़ी खुश थी, बड़ी एक्साइटमेंट थी कि मेरी बहू आ रही है, हम लोग को देखते ही बेहोश हो गई। सासू अम्मा, ए सासू अम्मा, उठा सासू अम्मा, बड़की जिज्जी तई पानी ला, छिट्टा मारा जाए। हाँ हाँ, हम लेके आई था। सासू मॉम जी, सासू मॉम जी, सासू अम्मा, ए सासू अम्मा। ला बड़की जिज्जी, हम डारी अपनी सासू अम्मा के पानी का छिट्टा। अबहिन सबेरे से त यह लड़त रही कच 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 कच। अम्मा एतना मुहानी है सासू अम्मा से। देखे बहिनी, एके प्रेम भाव का पता ही नहीं चला छोटकी के। कब्बे मुहाए लागत, कब्बे नाराज होए लागत। मार दिना पानी के छिट्टा बे, होसाई जइहैं सासू अम्मा। सासू अम्मा हो, ए सासू अम्मा। अरे होश आइगा हमारी सासू अम्मा का। सासू अम्मा उठा, कैसे बेहोश होई गई रहे? का होई गए रहे? हमारी कतना परेशान होई गए रहे। अरे, वो मंझली कहाँ का गए, मंझली? हाँ सासू मॉम जी, मैं यहीं पे खड़ी हूँ ड्रम लेकर। अरे पतोहिया भागा, हमका यहाँ से भागइ दिया। अरे जाए दिया यहाँ से। काहे सासू अम्मा, सासू मॉम जी क्या हुआ? समधिन का भवा, कैसे बेहोश होइ गए रहे? समधिन अब ठीक है? अरे पतोहिया हमका भागइ दे, भागइ दे। यह मंझली और मंझली का पापा, ई देखो का लइके आए, ई ड्रम लइके आए, सीमेंट लइके आए, ई फुल प्लानिंग बनाए कि बुढ़िया के मारी के हम भरी के बंद कर दई। ना, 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 हमका यहाँ नहीं रुका। अरे दादा, दादा, हमका जाए दिया, भागइ दिया। देखे बहिनी, बुढ़िया एकदम खौफ में है, एकदम देखा मजा ही आइगे, मजा ही। थोड़ा और जंतु बहिनी, थोड़ी आगी लागी, थोड़ा और लगावे के बाकी है भाई। अरे सासू मम्मी, सासू मम्मी जी। हे सासू अम्मा, एकदम सही कही। ई मंझली ना फुल प्लानिंग लइके आई है, ड्रम अरम लइके, सीमेंट ईमेंट लइके। मने तुमसे इतना चिढ़त है, तुम इतना वही प्रेम भाव से मनतू है, हैं? अपने तीनों पतोहियन में सबसे ज्यादा मनतू है। आ देखे नहीं कैसा ड्रम अरम लइके आई तुम्हारी खातिर। अरे पतोहिया, एकदम थर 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 काँपी रहेन हम। ए सासू अम्मा, हम तब कही तैका हमेशा हमेशा के लिए के नैहरे भगाए दिया। कैसे, काहे रे? हे सासू अम्मा, इका नैहरे भगाई दिया है तो ड्रम आ सीमेंट लइके अपने आपे एका पापा होरे और सब लौटी जइहैं। आ न भगाई हो, इका ड्रम आ सीमेंट हिये रखा रही जाए फिर हमेशा हमेशा के लिए। हाँ, कब्बो यह कर सकत है खुराफाती वाले काम। एकदम सही कहे रे पतोहिया। हाँ, तो इनका भगाई दियो, हम बड़की जिज्जी घर में रहब, तोहार सेवा करब, इनका हियाँ कौन काम? का यार रे, तनी देर से सिखावे पढ़ावे में जुटी सासू अम्मा का। ये बड़की जिज्जी चुपाए रहा 2 मिनट। देखे भैया बाबू बहिनी लोग, हाँ, आग लगाई दी ना, अब मऊ जाई जब आग भड़की तब। अरे समधिन जी, भीतरे तरे बलई हम लोगन का बैठक के हिये खड़े रही, तोहार तबीयत खराब होइ गए रहा, तब से हम पंचे खड़े हन। ऐसा है समधी जी, तुम अपनी बिटिया का लइके वापस यही लग्गे उल्टे पाँव लौट जाओ। ये क्या बोल रही सासू मम्म जी, क्यों वापस हो जाऊं अपने मायके? ई देखो कतनी भोली बनती सासू अम्मा, जैसे कुछ जनती नहीं ना आजकल दुनिया में का चली रहा। एक मिनट, कहीं ये नीले ड्रम की वजह से तो नहीं परेशान हो? ओ देख लिया सासू अम्मा केतना बनती हैं, एक तो नीला ड्रम आ सिरीमेंट लइके आई, ऊपर से देख लिया सासू अम्मा कहीं भी चुपरती हैं। हमका फुल प्लानिंग करके आए कि बूढ़ा का मारी दई, यही ड्रम में बंद कर दई, शर्म नहीं आई? बाप और बिटिया का मिलके ही प्लानिंग करत है। अरे समधिन जी, ई का कहे रही हो आप? ई का कही रहन का? जौन कही रहन एकदम सच कही रहन। सासू मम्म जी, आपको गलतफहमी हुई है। का गलतफहमी भई बहिनी, का गलतफहमी भई? आय देखात नहीं ना आजकल की दुनिया में यहाँ का चली रहा है, आय? अब का जहिन देखा जहिन नीला ड्रम के धमकी दिया था, चाहे वह औरत हुए, चाहे आदमी हुए, चाहे पतवाह हुए, चाहे सास हुए, चाहे दामाद हुए, चाहे ससुर हुए, आय? तो तुमका नहीं जान परत कि सासू अम्मा जौन है कि नीला ड्रम से डराई जइहें लइके आए हैं? ए सासू अम्मा, तुम इनकी बातन में आयो ना। भागा, भागा यहाँ, जल्दी भागा, भागा यहाँ, तुम्हारा बसर नहीं ना। अब ना ई नीला ड्रम का ना सीमेंट का, लइके जाओ यहाँ से उल्टे पावन। ए बहिनी मंझली, हमहू नहीं कब्बा सोचन है कि ई प्लानिंग बनाए के आई है तुमन से। हमरे तो दादा दादा ई घबराइन छूटा था नीला ड्रम से। सासू मम्म जी, ये क्या बोल रही हो आप? मैं आपको मारने की कोशिश क्यों करूंगी? आपने क्यों, क्या गलत किया है मेरे साथ? आप तो कितनी अच्छी हैं। कितनी अच्छी सासू मम्म जी, वो तो मुझे भी पता है कितनी अच्छी हैं। का कही रहे रे पतोहिया? अरे सासू अम्मा रुका ना, इन्हन की भाषा में समझाई। ए मंझिला, बुरा ना मानियो, लेकिन ई बहुत गलत करे। सासू अम्मा इनकी बातन में आयो नहीं, जोन टपा टपा आंसू बिखेरी रही। गंगा मैया ना बहाओ, ठीक है? तोहरे ई गंगा मैया से कऊ पिघली ना। चला सासू अम्मा, चला भीतरे। इनसे तो हम निपट लिया। चला, तुम आराम करा, चला। हाँ बहिनी, ये बुढ़ंची का लइके जाई भीतरे, कहूँ असना हुए जौन है कि मंझली के आंसुअन मइहाँ पिघली जाए, रोना धोना मइहाँ। कहूँ मंझली असना हुए सच्चाई बताए दिए कि हम काहे खातिर नीला ड्रम लइके आए हैं। इका जल्दी से भीतरे पहुड़ाए दे, इका दे हम भगाए। सासू मम्मी जी, पहले मेरी पूरी बात तो सुनो, मैं किस लिए ड्रम लाई हूँ। काहे लिए लाई हूँ ना, ई तो सब केउ जानत है। अब सुनावे कुछ बाकी थोड़े रहि गा, आँखिन से देखात का चल रहा दुनिया में। सासू अम्मा, तुम भीतरे चलो, पहुड़े चले, इन्हीं से हम निपट लियाबे, इनका हम भगाए दियाबे। चला भीतरे चला। लेकिन सासू मम्मी जी, मेरी पूरी बात सुने बिना कैसे आप वापस चली जा सकती हो? कम से कम मेरी बात तो सुन लो, मैं आपके साथ ऐसा कैसे कर सकती हूँ? मैं तो आपकी बेटी जैसी हूँ सासू मम्मी। ए सासू अम्मा, जब मंझली इतना रोए रोए कही नहीं तो एक बार सुन लियो। बड़की जिज्जी, तुमहू जौन बताउतू है, आय, अब सुने सुनावे कुछ बाकी रहि गा है? मनई का आजकल दुनिया में यहाँ नीले ड्रम के साथ का होई रहा, सबका पता है, बच्चा बच्चा का। नहीं छोटकी, सुन लिया दिया, सुन लिया दिया। समधिन, एक बार सुनो तो हमार बेटी का कही रही। सुना, सुना तोहार बेटी का कही रही। अब मानी नहीं बुढ़ंची बिना सुने, अब तो यह जाई ना, अब मंझली हियाँ से ना जाई, फिर तब रहि गयन हम, दाँव हमार उल्टे परि गा। सासू मम्म जी, वो क्या है ना, इसलिए लाई हूँ ड्रम कि नहाने के लिए अपने नल में से एक एक बाल्टी पानी भर के ले ले जाना पड़ता है वहाँ बाथरूम में, तब नहाना पड़ता है। इसलिए मैंने सोचा कि एक ड्रम लाके बाथरूम के पास रख लेती हूँ और फिर भर के आराम से उसी में से बर्तन धुलो, नहाओ धोए, कोई टेंशन नहीं। और रह गई सीमेंट वाली बात, तो सीमेंट इसलिए लाई हूँ ना कि अपने नलके के पास देखा नहीं, फर्श पूरी उखड़ी हुई है, इसलिए लाई हूँ कि पूरी फर्श बना दूंगी, मिस्त्री बुलवा के बनवा दूंगी तो बढ़िया अच्छा हो जाएगा, इसलिए लाए थे हम, हमारे पापा ये सब सामान। देख लिया भैया बाबू बहिनी लोग, एका भगावे खातिर मंझली के कितने दाँव पेच अजमायन कि चलो ये नीले ड्रम की वजह से बुढ़ंची थोड़ा भड़की, लेकिन आग लगावे कोशिश करेन, लेकिन आग बुझाई गए। अरे भैया समधी जी, हमका मार डेरवाई दिहो, यही खातिर तो हम बेहोश होई गए ना ये ड्रम सीमेंट देख के। देख लिया सासू अम्मा, अरे तुम बेहोश होई गई रहे, आए हमहू डेराई गए ना, लेकिन मंझली हमारे ही बीत का नहीं ना। चलो जी, समधी जी बैठा हुआ है, सीमेंट उतार दियो, आ मंझिला तोहूँ उतार दियो, आ चाय नाश्ता पानी करो। ठीक है सासू मम्म जी।